मन तो कहता है घुट घुट के मसक दी, मर जाई। हाँ, तो बात है, मर जाई। हाँ, मर जाई। ए अम्मा। का बा? बाबू बोलावत हाँ, जा उनका बता दे कौने दिन प्रीत भोजवा रही। ले सुना, ऐसे इनका बोल बकता ही। का हो, ई बतावा, अपने बहन के तई सिखाए पढ़ाए ना का, उनका ज्ञान ना द्या का? बाबू। का बा यार? गजब होइए कहत है, जौन कभो ना भा रहे, जौन कभो ना भा रहन उ होइए। कौन कौन सपना देखे रहे, बतावा इनके। अबे बात छोड़ द्या। अबे तो जौन आटे का कहा थी, हियाँ गाँव में बहुत, वैसे तो हम जानते हैं, अबे ना पता, अबे घरेन भरे के पता है। पता ना है, पता होइए। अब बाबू एकर जिन भूला, पानी में अगर हगल उतराए जरूर, एका मान के चला। अरे हम कहत ही, हमका चूतिया इतना बनाइस घरा भरे का, कतो हियाँ जात ही, इहे सब करत रहा ई। कहत ही प्रताप, तू हमहू से एक्को आखर अगर बताए होते, कतो मुँह देखावे ला यहाँ तोरे बाबू का। आए देखाउतन ना, मुँहनम का भा? अरे तोहरे लेखा कुछ ना भा बा, जौनन जइये मनई का कहिए उनका। सब आदमी के भरा मा, कहो कुछ ना, केहू खाए के ना रहत, केहू आवत हन दे। अरे उ ठीक है, लेकिन मनई ये कही है नहीं बेटा, उन्हें आज जा कइ लेहे बा कोर्ट मैरिज। कहाँ द्या मुँह पकड़ लेबू केहू का? लेकिन तोका ना हमसे तो बताए दे के रहन है। तो अब तो जानती है। अरे अब तो जानती नहीं है, तू आए है कमाई के। हम कहत है तू कुछ सोचा ना कि हमरे के हुआ है। का सोची, 20 दाँ सोचे, हम सोचते तो रहे एक महीना। लेकिन ये तोका हम जानत ना रहे, इतना पैसा देत रहे तोका ना मारे तू। चला जाए दे, होई गए जौन होई गए, पैसा दे रहो, रुपये दे रहो, वैसे ना कर, भइयो बहुत ताना मारत रहन कि आपन कमाए ले हाथ बियाह कराई भा, उभा देब ना एक्को। अरे तू ना कह रहे, जा कोर्ट मैरिज अपने मर्जी से कर लिया, भैया कहत रहन, भैया कमाइन तो कहत रहन ना। चला अब तो भैया ठीक तो है बोलत का? ना। आ सब इकट्ठा हो गया, हम इनके बोलत हाँ सब। बोला ही दे, बोला ही दे सबका। बोला ही दे। एक मारा हम पूछत रहे हैं, एक एक चीज इनसे पूछे, का करे जाता है, का नहीं करे जाता है, लेकिन आज, तो आज तोहरे, तो हमका तोहरे महतारी तो यह कहा कि तू कौन हो, जे जा लेत हा, तू कथा पर जे जा लेत हा। हाँ, तो भाई पूत इकट्ठा भा, का करे तू फालतू बोलता है। अरे परेशान है बिना है कि नात मात मा, गाँव देश मा नाक कटिए है। अगर जान पइहे, एक कहा तीसरी याद। तनी के कहत यहाँ का करे बेटवा इस तरह करे हा। बेटवा तनी टाइट हो जात हाँ, चुप मार लेत यहाँ, हम बोलते ना यहाँ। ओ ऊपर से जनवावत यहाँ बा। अरे बतावा इनका कौन देरी रही, हैं? ये तो कहें कि इनका फार्म भरे जाते ही, ये या फार्म भर के आए। 1000 रुपया वही भरे लिहिस ना। हाँ। वही भरे लाग गया। वही गवाह करावे। हम तो कुछ बोलत रहे तो अम्मा इहे कहा, "तू दलिद्र के बिटिया हो, पढ़े लिखे हइये ना, ना का जाना, हम बेटवा पढ़ावत हई, हमार नाम हो।" तू ज्यादा जिन बोला, ना मारो जाऊ, तोको बताओ। का मारे, के मारे? समझ गया कि नहीं? मार दइहे तो का मार दइहे? हाँ, बोल। तू आ, यहाँ बता भाई। हाँ, हम तो पकड़ ले देने, इनके कौन इज्जत किया है इनके? ऐसे ना इज्जत किया है। बोल दे तो बताई हम। वह आ गया हो, चाहे काली हो, चाहे कलूटी हो, हमारी इज्जत बचाए है, इज्जत से रहत यहाँ, सब कुछ वह आ, समझ गया कि नहीं? सूरतिये सब कुछ ना होत है, कुछ मानो मर्यादा घरे के होत है। हमका बता दे कि आज जो नाटे, कि कतो गलत कहे हो कि नहीं, अपने मन से नैहरे चली गए हो। लेकिन बहुत सोचे रहे बाबू, बहुत सोचे रहे कि छोटवार भाई हैं, इनके धूमधाम से बियाह करबे, डीजे करबे, बैंड करबे, आए सब पानी फेर देन। अब बाबा। सोच सोच मलोला जी समझा कि नहीं, कौनो मतलब निकरे ना, अब जौन होए के रहा होई गवा। काहे के ना मलोली, पहले ही बताओ, भाई रहे नहीं। हम कहते हैं, हाँ। माई पूत इकट्ठा भा, हाँ, अंगनवा में बतलात हाँ बढ़िया, समझा? बतला इधर, लेकिन का करबे करी, हम तो, छटपटा। हम तो जौन अटे कहीं बाबू, अम्मा के साथ इतना नहीं पूरा। नाही, उनका पता हो तो हमसे तो कुछ बतौती, उनका कुछ ना पता है, समझ गया कि नहीं? उनका पता हो तो कुछ न कुछ सुराग तो मिलिन जात है, समझ गया? लेकिन क्यों ना पता रही, गुपचुप, जैसे कहा थी, गुनमुन सांप होत है ना, कि वो सांप की काट लीस, लहर ना देता है यार, समझा? जब पैसा मांगे 1000, 500, जौने बरे मांगे, ओकर दई दी। हाँ, सब बात छोड़ा। ई हम पूछबो करी ना, ई जौन दुल्हन कहत यहाँ पैसा, तो वो अम्मा तोहरे, अरे, उ पढ़त है, ओकर लागत हो, तू का जनबे, तू का जनबे? हम कहे, चला ठीक है। बाबू, सब बात छोड़ा, अब आगे का हो, एका बताओ बस, एका इज्जत। अब आगे हम का बताई, चुप मारे रहा इसे। बैठकी करबे का आगे अब? हाँ? हम कुछ न करबे। उनका जैसे मन कहे वैसे करिए, हमसे ओसे मतलब ना ना, समझ गयो कि ना? कल के गांव देश मामा, अरे बात है, सुनिए तो कहिए का हमरे ये ना मामा तोहरे सुनिए, बता देब कि उहे तोहार बहिनिया जौन आटे पूछा ओसे, जब हम बोली तो हमका का कहा थी, घउघिया चल लेती रही। वैसे अब समाज में माँ, तब काम हो जाए, मन ना कहता है, अब साफ जा देख, तेरे अम्मा का करती हैं, भेज तो। बाबू। जाती भेजी। हमारे अब काम में जाए मन ना कहता है। अरे यार, मूड खराब है एकदम। लेकिन ना, कि देखत है जौन अटे, सब अपने मने करता है, मन के करता है, तू दो चार रोज बैठा चुप मार के, कुछ जिन करा, शांति रहा, बस। लेकिन यही घर में रहबे तो हमारा मूड हो जाए खराब हो, हम बता दे सीधी बात। हाँ, अगर सुनबे, देखबे नजर के सामने, तो जान ला पितकोपे चढ़े हमरे। हाँ, आ कहीं अगर बोल दें तो मार मुरा दे, देखा जिन कहा कि मार दें बस। मारे सब तू माटी कइ दे, समझे, सबके जिंदगी एकदम मट्टी मिलाइ दे है। अब जौन तू करम का मिट्टी मिल गया, हमरे समझिन में ना आवत है, तो ओकर सबके भा का आवा है? भा का आवा, जौन में जाके तो मुँह देखावे लायक है हम सब है। सोचे रहे इतना अच्छे से बियाह करे, छोटवार मोटवार बेटवा है, इतना शौक से अपने मन के खर्चा करब सब कुछ। तो अबे वो कह दे, का दिक्कत अब का है? कह दे, तो पहले से बियाह कर ले या तू। पहले से ठीक है सब, का हुआ? ठीक है, तो ओकर सब ठीक ही रहे ना। ए अम्मा। का बा? बाबू बोलावत हाँ, जा उनका बता दे कौने दिन प्रीत भोजवा रही। ले सुना, ऐसे इनका बोल बकता ही। हमारे यहाँ बाबू कहे जौन कही कि तू आया, हाँ। बोला ही दे इनका। हाँ, तो बोले सुना ना, ऐसे कान से पकड़ देंगे। का सुनावत जा, मनई बोलाए लावा, गोहूँ चाउर बनवावे के। तो बबिना तू ना आए। आए मेहरारू, बोला ले अपने दीदी का, दो तीन जनी यहाँ तो। दीदी उदी ना आई है, तोहरे में हम ऐसे करके लाग गए, दीदी हियाँ आई है। तो हमारे लाग हता वहाँ, तोहरे बिना लागे न उतना करिए भा। अब फालतू जिन बोला, जानता है कि हम हाँ, अब खराब लागत है, हाँ। जानता है कि नहीं? हम बियाह किया है, तोहरी खान भाग तो वो भी है, यहाँ पक्का लिखित में आया उनका है। हाँ, तोहरे वाले में तो हमू हमू होई जे, हमा कुछ न होए हमू हमू। आ तो छोड़बे ना तो लाता खाबे, आई है तू जा। हाँ, हाँ, पहले तू दुई परानी सुलझ ले, अब से मत बताऊ बाद में। हाँ, इनका लोई लाग गया है। अब एहमा डरी हुआ है, अगर ये कतो आयन गयन ना, तबो खतरा बा। आहत है ये का? का बा, कितने बुलाया है? बैठा चुप मार के पहले। बतावा। इनका समझाए दी, कतो जइहें अइहें जिन, नाहीं त कौनो पाए जइहें त एहमें गुंडो मवाली लगा सकत है, मरवाऊ सकत है। कहो, आजकल देखत है का का होइ जात है। अरे, जमाना बहुत समझावत रहो काम। ये समझावत रहे, कहा था जौन कह के पक्का कह के एकदम। लेकिन अबे ई ना जानत हा, अगर ऊ चाहे कोर्ट मैरिज के हो, चाहे अगर एक बयान बदला, इनके पूरी जिंदगी बदल जाई हो, बता देत ही। अगर बदल जाए, जाए। ओकरे तनिक अपने दुआरो मोहरो तनिक धीमे बोला, अरे, मनई घरा वाले अगर पुलिस कंप्लेन केहेन, कुछ केहेन या लड़की का अपनी तरफ मोड़ लेहेन, लाख के प्यार मोहब्बत के हो, कुछ के, अगर अपनी तरफ उन्हन मोड़ लेहेन, बहलाए के, फुसलाए के, एक बिट्टी बताए दे कि जबरदस्ती हमसे केहेन, एस भा, ओस भा ना, तो हम कहत ही बहुत बड़ी बुराई होइ जाए, इनके जिंदगी चले फिरे के मोहताज होइ जइहें, सड़ जइहें उही जेल मा। और काके छुड़ाए इनका? हाँ, इतना समझ गयो? पैसा तो चलो ठीक है, बता देब उनका हम। हाँ, तो उहे कहत है, बस इहे इतना समझा, ई बरे बोलाए है तोका। और हमरे नजर के सामने न पड़ी अम्मा, बता दो बस। अरे, तब घरा छोड़ के कहाँ चला जाएंगे? दोनों परानी बता दो, हमरे नजर के सामने न पड़ी है बस। हाँ। तो का रे, वो आए बा का? अब करा क्या है, आई है ना का? तो वहीं आवे जात यहाँ हो। करा ले हैं तो कितना समय लागे आवे में, तू बतावत क्या है? इनके छतिया पे चढ़ के रहे, वो तोका बताऊ देत ही। हाँ, पता नहीं बाबू कैसे है, कैसे नहीं ना। का जानी यार, हम का जानी। अरे, का तै फोटो ये देखे का? कौनो किरिया के नहीं थे, पातर पातर यह एक हड्डी के। ना बतावा, माई बाप के पता ना। टिटिहरी है सब। मैंने कहा देख के लो भाई, इनका कहा भाई कर, कहा देख के गयो, काहे बहुत नीक है। तब तो हम कौनो बात कही, तब तो तू हमार मुंह पकड़ लेत अब रही। देखत ना जिंदा को बियाह कर चला आई है। हाँ, तो देखा जात है ना के कहाँ जात है, का करता है, उसी कौनो पूछी का करबे पैसा, कहाँ लग जाता है, कबू है पढ़त बा, जा हियाँ से दिमाग जिन हम कहते ही पढ़त लिखत हम कान के पीछे पीछे लाग रहा का हम? जा, जा। खर्चा मांगत रहन तो दे देत रहे। दे देत रही। चल रहा था। खोल रहो मत ही। आज देत ना होतू तो आज काहे भी नहीं अपने मन को होते। जा, जा, बहुत ज्यादा सोचे विचारे कुछ फायदा ना, जौन बदा होए तौन होए, समझ गया कि ना? अब तो जौन कुछ बदा होए, अब जौन होवैया होए, होए, जा, जा, परेशान ना हुआ। माई, कैसे भई सब? भैया हो, घर के टहलिया करती रही है, माजे, धोवे, बनवे, खियावे, बस निसर जाए। ते आवे तो कही, "कहाँ रहत है, ते कहाँ जात है?" तो कहे, "सहेली खिया रहे।" तो हम सोचे कि चल आवत होए, जुआन कर जात होए अपन जोड़िया समाउरी में। एक दिन, दो दिन देखे तो भैया से कहे कि "कहाँ जात हो भैया?" भैयो हमसे पूछे, "सहेली खिए, सहेली खिए।" अरे? फिर ऐसे, ऐसे महा बेटवा एक दिन गए तो कुछ बेर में लौटी, अनियर होइ गया, तो भैया डांटे, हमहू डांटे, "कहाँ रहे?" "सहेली के लगे बैठी रहे।" इहे बात करत करत, अरे तो भैया गायब होइ गए। अच्छा, पूछे के रहा ना, कौन सहेली यहाँ, कहाँ सहेली यहाँ? पूछी, बतौबे न करे, हो वहीं, हो वहीं, ऐसे कह दे, तो कही कि भैया इहे कहे कि सासन में रखा थी माई, लड़का या कतौ घूमे टाले। अबे इनके कवन जीव जांगर बा कि जवन ई बेल से रह गए हम। देखत यह जुग जमाना इतना खराब है। जुग जमाना तो खराब बा बेटवा, सब जानत ही हमहू, तबे तो हमार मना सकलियान। माई, भैया। हमरे ई ना समझ में आवता है कि जहाँ तय कीन गया है, उनका कौन जवाब दीन जाए? हाँ बेटवा, ई तो गजब कह जा रहे से। अब उनका कौन जवाब दे कि नहकारे, न हाँ करत बनता है, न नाहीं करत बनता है। का बाबू? काहे तू टेंशन ले? हम कहा जे तू ई सब करे हो, कौनो कौनो टेंशन है नाहीं नोका। अरे तो नकिया तो हमारे तोहार पोछी जाती है। जे मिली है हमसे तोसे पूछी है। उहे पता करे गए रहे, लौंडो कहाँ गया, कौन खानदान का, बाप के नाम का बा। कहाँ गया? अरे भाई, चौबेपुर के हैं, उनके भैया राम के बेटवा हैं। भैया राम का गुप्ता। अच्छा नहीं। बिरादरी न है। अरे यार, वो तो माना जाना है बढ़िया। अरे बहुत नाम है उनका, बहुत अच्छा आदमी है, लेकिन इनके बेटा ना कहे इतने। का केहू के पीछे लाग हा, ओनहु पछतात होइहैं। कैसे ओनहु के नीचे मुड़ी होए। अब हाँ, अपने गाँव में। अपने, हम कहते अपने मान सम्मान में कोनो कमी रही का, लेकिन बिटिया कैसे निकरिए? हाँ, और का? अरे अब बाबू, हम का बताई इनके बारे में, बिट्टी के बारे में, इनका हम रोज उकरत रहे, हम यही बतावत ना रहे कि कहाँ है, सहेली के जाते ही भैया, हुआँ करे, हियाँ करे है। तो एक दिन दादी कहीं, कहीं बेटवा इनके पीछे लगते तो। हाँ, तो इनके गए, पता लगावत लगावत, जेकर जेकर के बताई ही ना, जेकर के बताई, पिंकी के बताई, रोशनी के बताई, सब के पता करे है, लेकिन केहू के मिलबे ना भाई। अब अपने गाँव में बाबू जानते हैं, आधा ज्यादा गाँव जने जान गया हाँ। कि कहन कहो को बतिया कौन या यार, तहार बहिनिया कतहूँ गए का, लेट हो गया, अरे भाऊ हुआ। दादी, उहे लौंडवाटा कुल गाय धे है वो। गाय तो है। भैया, जब गलती कीन जाए तो उजागर होबे करे। कब तक छुपावा जाए माई? नहीं भाई। लेकिन कतो गलती हमसे भया है, कतो गलती तोसे भया है। एक अरे गलती है भाई, कि मतलब जोर जबरदस्ती कबो करे ना कि नहीं घरे ना, घर से बाहर ना निकले, खत्म नहीं कर जाए, कबो हाथ ना उठाए। हम यहाँ बिना ना हाथ उठाए, हम यहाँ बिना ज्यादा जोर जबरदस्ती ना कीन कि बिना माई के बिटिया ही। बिहान के ये गौना देसवा कहे लागे कि बिना माई के बिटिया या ओके कदरे ना करता। जौने चीज पे हाथ धरे होइहैं, लाइके दे दीन गया। कब भैया? हाँ दादी। एकर कौनो उपाय ना ने कि नहकार देता है, तो बनी बाजार रही है ने भाई, सबे से हा हा कह देन, हमार लड़की अपने जगह सही है। उपाय दादी, हम कहते कोर्ट मैरिज भा है, वकील के सामने सब कुछ भा है, अब हमन कौन चीज हो सकत है? हमन कुछ ना हो सकत, हम ये हो सकत है, अगर बिट्टी यह गवाही दे दें कि साहेब, मतलब, हमका कुछ खवाए पिया के, बहला फुसलाई के, जबरदस्ती जान लिया, साइन कराए ना हमसे, हाँ। तब तो भैया जान लिया, उनका खैर नहीं जान लिया, उनके बेटवा के। लेकिन जब ये करे तब ना। बोलाई, थोड़ा धमकाए उमकाए ना, का पता करिए, हैं? बुलाओ देखी। लाजो, ए लाजो, हियाँ बाबू बुलावत, हाँ। थोड़ा धमकाया, ठीक है? कभो ना धमकाए। अरे, कभो वाली बात छोड़ देना। का भैया? बाबू, आवा हरी बतला तो। हेमुन आइया, हेमुन आइया, हेमुन आइया। का बिटिया, ई सब का कहि देहे हा? आखिर हमरे परवरिश में कौन कमी रहि के रही, जौन हमका ई मुँह देखावित? अब नीक लागत है बाबू रोवत, हाँ? बाबू चुप रहा। चुप रहा भैया। जौने चीजे पे अंगुरी धरे होबू, हम तोका लाइके दइ दी। हम ना रहे, तो भाई रहा, उ लाइके देस। फिर एक बाप के सपना होत है कि अपनी बिटिया के हाथ में मेहंदी लगवावे, महावर लगवावे, ओके पाँव पूजे, खुशी खुशी अपने अंगना से ओके विदा करे। लेकिन तू हमसे यो हक छीन लियो, कतौ ना छोड़ू। अब खुशी है बाप रोवत है तोहरे सामने। अब बिटिया, अब मान जा बिट्टी। मान जा। मान जा अबे। अब आराम से रुका। अब जौन होइगा, होइगा पापा। बिट्टी, आराम से। शादी कर लें तो कर लें। अरे, चल के गवाही दे दो सबके सामने कि साहेब कुछ खवा पिया दे रहे, बहला फुसला दे रहे हैं। हमका कुछ नहीं खाए भैया, हम अपने आप से गई ना शादी करे। यह देखा, ई जौन बात डर रही, वही करती है। आखिर काव कमी रही बतावा? बिना महतारी के रहू, जौन चीज कहू हम सब लाइके तोरे बिना हाजिर कइ दीन। बचपन से लइके आज तक कौनो कमी भय तोहका? बतावा। वही तो फायदा उठाए हैं ये। जहाँ जावा चाहू गऊ, कौनो रोक टोक भय तोहका? नहीं। अरे, अब अरे बाबू, का जवाब दीन जाए उनका, जहाँ इनका रिश्ता तय भा है। कौन तो हमहू के समझ में कह दिया और का? गजब। कैसे नाही कह दी? तोका कुछ समझ में ना आया, जब वह दिन देखे गऊ तब ना मना कइ पाऊ? तब तो कही, हाँ भैया ठीक है, हमका पसंद है। काहे ना कह दियो कि हमका ना पसंद है? वही रफा दफा होइ जात। मन तो कहता है घुट घुट के मसक दी, मर जाए। हाँ, तो बात है, मर जाई। हाँ, मर जाई। रहा दे। रहे दे भैया, रहे दे, जो अरे, ये तो पगलानी है, तू तो बाबू होश में है। हाँ। अरे, ये लक्षण मालूम होत ना, तो पैदा होते मान दबा दे होत, मर जाती है। उनके कतौ असर ना है ना, चाहे बाप मरे, चाहे माई मरे, चाहे भाई मरे। पता ना का सुंघा दे है उ लौंडा, कुछ समझ ही ना आवत है। तो वही रहा है ना, फिर जा, चली जाए। हाँ, चली जावे। हाँ, जा, चली जा। चली जाओ घरे से। हाँ, घरे। हाँ, जबान लड़ावत यहाँ ही है। अरे यार, एकदम लीप के धई दे यार। ई बाबू समझ ना, अचानक पता ना कैसे नहीं 4-5 दिन में इतना करिए। 4-5 दिन का काम ना होए, वो आवत रहा होए, इनका बैठा के लिया जात रहा होए। हाँ, 2-3 दिन देखे, लेकिन हियाँ ना आवत रहा। हम कहे, भाई, बहुत आदमी यहाँ दूसरे गाँव से जब देखे तो तुरंत पकड़ के पूछे कि रहा कि तै कौन है रे? फिर वह बात ये कहा थी, मान ला बहुत आदमी आवत रहे गाँव में, ऐसे ना, वैसे रास्ता का चाहे चला जाए। हियाँ कहूँ देखबे ना है दुआरे, ना कहूँ मिलत देखे, ना बतलात देखे। मुसीबत तो ई है कि कैसे उनका नहिकारा जाए, ई ना समझ में आवत बा। अब कौनो पहले उनका चला, वो तो मतलब काफी कुछ दूर है, इनके बताओ का कीन जाए, इनके बाबू एकदम इसके बतिया करे पड़े ना लड़के के बाप से, का पता भाई उन्हें कौनो उपाय निकाल दें। एक काम करा, हाँ। उनके लगे चला जा। हाँ। वो आदमी अच्छा है, समझदार है। हाँ। कह दे 2-3 जने के लिए चलाओ मैं। हाँ, जेकर समझे। हाँ, और जौन कुछ करे के होए, करावे के होए, भाई बताए दें। वहीं कह दिया जौन भट्ठो के लगा बगीवा बा। हाँ, उनका गाँव वाली। हाँ, वहीं मिल लें हमसे। आज का बातचीत कर लीन जाए। आज का कि कल का? कल का कह दे, कल का। हाँ, ठीक है, धन्यवाद। अबहीं, हाँ, अबहीं कहाँ चलब? कल जो ना हाँ, कल कह दे, उहे मिल रही हैं। हाँ, मिल के जो ना ते जौन कुछ करे करावे के होए, ओका बताए दें हमका। काहे से कि एमन ढेर उलझे के जरूरत ना बा। अभी मान लो पुलिस कंप्लेनो करत ही, अरे नाही बाबू, तो एके बोली भाषा देखत हा। ई फालतू चीज, अरे फंसा दे हमका तो होगा। उहे कहत ही, दोनों जने दया दर्द नहीं। कुछ ना। ठीक है, हम जाते हैं। ठीक। हाँ, तू ज्यादा टेंशन ना ले, जा, दादी, जा निकाल कुछ खाए वाए। चल, अब का करबे? टेंशन लेके बैठा रहबे? टेंशन आया है। चलो भाई, खा लिया। काव खवाए माई? अरे खवाए तो ना। बहारत जात रहे, तू का निका बहार बस करा। देखत ही है तोहार सबके, न कौनो काम धंधा करे के तोका सबका। भैया, घर कमवा न करी। घर कमवा करा है कि नहीं, वह हाथ वहाँ ये राजा महाराजा खान बन के आए हैं, वो काम ही नहीं करता है। जरा भैया, भैया, ये भैया राम गुप्ता घर कहाँ पड़े? इहे तो बाटे। इहे या घर का भा? हैं? कहाँ से आवता तू? आप के हैं उनके? हम उनके लड़किया ही, बतावा। का नाम है? हमार मनोज नाम बा। ई प्रताप कौन आटे? प्रताप हमार भाई हैं, बतावा छोटवार। बाबू से अगर काम होए, बाबू आ उठा बैठा है दुआरे। तो नहीं लगे यार, तहा भाई हनवे प्रताप। का बा, कौनो शंका है का? अरे यार, बहुत बेकार इंसान है। का? बेकार है? यार, तोहर बाबू बतिया का बा यार, बतावा तोहर बाबू के ना नाम है यार, पता ना का हो। तोहर बाबू से नहीं काम है। हाँ, जा बतला जा, जा। के आई हो? हमका लागत है, जानत के है? हाँ। कौनो लफड़ा का बढ़िया है। आओ चली देखी तो बताई। हमका लागत है ले, तब न बनी, अब बनी, चला। नमस्ते भैया। आप प्रताप बाबू हैं ना? हाँ भैया। आपके लड़का के ये ना रही ना, लड़का देख के हम निकल गया आपका लड़का, आपका इतना नाम है, और आपके बड़कन बेटा होने वाला है, वो इतना अच्छा है, लेकिन ये करतब कहाँ निकल गया है। अरे भाई। अबे कुछ ना बिगड़ा है, चल के कोर्ट में बयान दे दें, भैया गलती हो गया है, ठीक है, अब चाचा निपट गए, काहे बहुत बदनामी होती है। आप अनजान, मतलब कुछ पता नहीं इनका, लड़की भाई, हम जाका ओकरे यहाँ बहला फुसलाए रहे हैं। अरे राम हो। का हो? लड़की भाई है तू? हाँ भैया। का हो, ई बतावा, अपने बहन के तई सिखाए पढ़ाए ना का, उनका ज्ञान ना दिया का? बोला जिन यार, शांत रहा। अज्ञानी पूरा करे का? चुप रहा। आप बड़ा भाई हमके। सब हाँ। अपने भाई के समझा ना सके तनी के। अरे भाई के का समझा मैं? चुप रहा दुल्हन, फालतू जिन बोला। तोका खुदे चुप रहा। नहीं संभाल पाया, भाई तबे आए हैं सब। बोला जिन कह दिन। चुप रहा। शांति रहा। ना समझती है, चुप रहा। बहुत नीक काम किया, इनका बहिन आया हमरे घरे चढ़ के। कहा तही चुप रहा तू। कहा तही। जा हियाँ से, जा भागा, जा हियाँ से। लगा दी तू। जब मना करता मतलब का कच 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 कर तू। चाचा उहे कहती है, ज्यादा मतलब कुछ ना बिगड़ा है, बहुत बदनामी होती है, चल के कोर्ट कचहरी में कहती है थोड़ा। अरे भैया, हाथ जिन जोरा, अब हम खुद शर्मिंदा ही, हम कितना समझाए, हमरे घरे महाभारत छिड़ा बा, अब और का बताई तोहका हम, समझ गया? हमारा बाप जान इतना रोवता है। अरे वो केहू भी बाप होए। अच्छा, ये बतावा का भैया, यार तोहका तो समझाओ अब वो एमा देखा, एमा केहू उ ना है, समझ गया कि ना? हम बहुत समझावत रहे, बहुत रोक दाब करते रहे, लेकिन पता ना, हम कहती आप तो कुछ कर रहे होइहैं, पूछत रहे होइहैं कहाँ जाता, अरे भैया, हम पूछित बस इहे, कतो हियाँ जात ही फार्म भरे, कतो हुआँ पढ़ाई करता है, क्यों तो हम का हमें बोल सकित है? बस सेम कंडीशन हमारा ही से। पूछी भैया, हियाँ जाते ही, सहेली के जाते ही, हुआँ जाते ही। और चाचा जान ले इतनी बदनामी हो, अबे होए वाली है, जान ले उनका शादी तय भया है। ये अक्टूबर नवंबर में होए वाली रही, जब का बताई हम, उनका कौन जवाब दे पाए? का हो, हमरे ई ना समझ में आवत है कि का बा यार, भा है, जौन कोर्ट मैरिज भया है। अरे भैया, कोर्ट मैरिज अब होई है ना, 4 महीना होई है देखवारी भए। अरे हम का बताई? एक काम करा। का कीन जाए, हमें जौन कहा भैया, हम देखा, हम नाई कहत ही तोहरो इज्जत जाए, हमरो इज्जत जाए, हम एक सी बिल्कुल खिलाफ ही, केहू के बुराई बदनामी न होए के चाही। तोहार भय तो जान ला का, ऐसे सब हमरो बिटिया हो या हमरो बहिन हो या कुछ भी हो, तो सब का नाक कटत है। हमें का तोहर, तो बिल्कुल हम तोहसी हम एको ऊ ना कहत ही कि हम तोहका भला बुरा कहत ही या तोहका गलत ठहरावत ही। ई होनी रही है, अब जैसे कहा भैया, अब का बताई हम। चाचा, हाँ, बाबू कहेन कि जाके उनके बाबू से बात वात कर ले। कल 9 बजे वही भट्ठा को, ये जौन है भट्ठा को लगा। हाँ। हाँ, 9-10 बजे वहीं मिल लिया। कुछ भाई अपन बातचीत गार्जियन कर ले भाई अपन कल। चलो ठीक है, हम आउब भैया, आउब। हाँ, आया चाचा, तनी देख ले, हाँ। नहीं, नहीं, ठीक है, तू जा, हम आउब, जौन भी, जैसे भी हमका जैसे अच्छा लागे, तोहार सबे के जैसे अच्छा होए, वो हम करे के तैयार रहब, एका जान लिया। देख ले, थोड़ा तो सीनियर में समझदार होइहैं, देख ले, जे होइहैं आप। देखा, एहमे ढेर बवंडर हम ना चाहत है, जौन हम तू समझब उहे बात होए। तीसरा 20 जने के बुलावा, केहू न केहू मुँहे से कुछ निकरे, कतो बात फैले, ऐसी अच्छा पहले हम तू बतला ली। हम तो ये कहा, बहुत बवंडर ना करे। बस ये बतावे आ रहे हैं, चली घरा, बहुत टेंशन है, जाने बहुत परेशानी हो। अरे भैया, जेकरे ऊपर बीतत उहे जानत है, समझ गया? कल मिल रहे हैं। ठीक है बेटवा, जा तू। हाँ, सही। अरे यार, केहू के ऊपर बीते ऐसे, केहू लड़की के बाप होए, भाई होए, ओकरे मुँहे में करिखा लाग जाए। मनिहे कहत ही महाशय, मनिहे कहत ही, वापस लेइहे। हम का बताई? हम तो एक काम कहत ही, जाए के अम्मा से का संपर्क करा तू। अम्मा के भरबे तो अम्मा उनका समझे तो मनिहे। हमार तो भाई दुश्मन है, हमका हमार तो मनबे न करिहे। खराब है। अम्मा, का सोचत यहाँ? सोचत हो, जौन सोचत हो, तोहका का करे के है? कहत ही, तोहरे गोरकरे बेटौना क सार आया है दुअरवा। आपन मुँह ना तू बंद कर ले, समझ गई? तोहार मुँह ना बहुत चलता जैसे कैंची। वो धरे हो अगर ना, तो लेके जा, कलाकंद उंद, पानी पिए के दे आवा। अच्छा, जा ही तू कल उठा। तोकर ना भाई इतना लोय लाग गया है ना, उठत बैठत तू बोलत यहाँ। इतना कैंची ना चलत जितना तोहार मुँह चले लागब। बाबू, हम सोचत ही अगर पुलिस अगर केस होइ गए, तो इका जान ला पूरा घरे वाले लपेटा जाबे, एका मान के चला। आ कंची लड़की के अगर बयान पलटी मार दिहिस, तो एका जान ला 7 साल के जाए 11 साल तक का चक्की पीसा, इहो ध्यान दे रहा। अबे समय है। का बताई? अबे गदहा कम के। अरे, ये हरामखोरवा, अबे वो समझौता कर ले सारा कुछ, तो उहू की इज्जत बच जात, अपनी इज्जत बच जात। भला बताओ, लोग बियाह पड़ा है नवंबर में, हैं? अबे कहा था, अबे नवंबर में पड़वइया रहा है, अबे। अरे जान ला बियाह है, अरे, जान जाइए उन्होंने तो कैंसिल कर दी। सोचा। है। उन्होंने को जान ला, फिर बाउंडर हो गए हो, भाग गया है, ये तो होए। ये बुराई बदनामी नवा, पता नहीं का लड़की और लड़किया ऐसा सोचत है, हैं? बताओ, हियाँ अब गाँव वाले जान जाए ना, हियाँ वो पूरा गाँव जाने, हे, जहाँ से रिश्ता ओकर हो गया, वो चला, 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 घर में देखी चला, नाई फिर। कहत है? का बा कहा? वो आ रहा लड़की एक भैवा। का कहत रहे? कहत रहे? का बताई? कहत रहन है, हम तोका बता देते हैं। अगर हम तो कहत ही वापस कर दें, जौन अल्ट्रासाउंड कराए हैं, नाहीं जानती है, कचहरी में अगर पलटी मार दी लड़की ना, तो पूरा घर एक बयान ओकर बदल गया ना, हाँ। जान लिहू जिंदगी नाश हो जाए, हमार तोहार सबके घरौ बेचे न पूर होए। आ ये तो जाबे करिहे ससुर के नाती गोड़ कई के, समझू? तू तो हमका दांत पीस जाना, हमका काहे रह जात वैसन काम कई के आवा। रात भर एक समय है, भियान के बुलाए यहाँ, कहे यहाँ वहीं भट्ठा क लगे बगिया में आए के जौन बात हो समझ लिहा। हाँ। और इनका समझाए लिया खूब कायदे से, समझाए लिया, नाही तो फिर जान लू कि हम जब अपने पाउब ना तो हम इनका एक एक पैसा के न तरसा लीन तो कहू का तो का समझावे के, अब तो कोर्ट मैरिज कई गया, यहाँ कहत रहन, समझावत रहे, कहत ही वापस हो जात है, ऐसा ना है ना। अब ओकर जानती है अम्मा, बेचारा कैसे नवंबर में बतावा, नवंबर में ओकर देखुआरी होइ गया रही, सारा कुछ होइ गया रहा। ये अक्टूबर नवंबर में ओकर शादी पड़ गई। अरे, इनका मान ले हम समझाए देब, लेकिन जब उनका, ओकर बहिनिया का कहत है, कुछ पता चले भी जाबे जब। सब पलटी मार जाते न अम्मा, आज नहीं का बहला फुसला। हाँ। अरे यार, बतावत रहा बेचारा कि हमरे बाबू जौन टे न खात हैं, न पियत हैं, रोवत हैं, केहू जौन टे बहिन बिटिया ऐसे कह दिया तो करे बाप भाई के जौन टे करिखा लपेट उठा ना। इनका समझावा, समझ गयो कि ना? चलो ठीक है, हम समझावत हैं। रात भर एक समय है। हाँ। ठीक है। बिहान सवेरे बुलाए यहाँ 9, 9:30 बजे। चलो ठीक है। हाँ।